हमरे अगवा से हट जाओ। आज यह लड़की भतार काटी की इज्जतिया उतार लियब हम। दखिनहा तहूँ हट जा हमरे अगवा से, हट दे। यह मोटासो का आज मोटाई ना झाड़ लेहन तो कहियो का। हे ललकी भतार काटी, त जबनिया पे लगाम देहे का बताइ देत है, त हमार कुछ बिगाड़ नाई पइबे। तुहू सुन लियो बड़की जिज्जी, तुहू हमार कुछ बिगाड़ नाई पइबू। नाली बनी तो तोहरे ही दुआरी पर की नाली जाई। अरे त हमरे दुआरी पर से नाली बनी तो तोहर खेतवे हम जोतवाइ लेब। अरे मान जा ललका जिज्जी, झगड़ा ना करो, जौन प्रधान के जस नाली बनावे के होई बनइहैं। त काहे डरात है रे दखिनहिया, ने खेतवा जोते तो दे, जाके फसलिया वहाँ हमही बोइब और हमही काटब, इनका जोतबो के पैसा बेकार चला जाई। रुको ललका जिज्जी, भेली ले आई, पानी पी लो, तब फिर करो झगड़ा। पतोहिया तहूँ अब बोले ना, हमहूँ एक लोटा पानी ले आई, पीबी तब तो झगड़ा करो, गरियायन है। ले पतोहिया पानी पी। ए जिज्जी, भेली खाइ लो, फिर लड़ाई किहू। हे ललकी, ला भेलिया हमहू खाई तब पनिया पी। हाँ बड़की जिज्जी, लियो भेलिया खाइ लियो और पनिया हमहू पिया दियो अपने में से, और फिर झगड़ा शुरू हुई। झगड़ा करत करत वैसे गटई सुखाई गए, लाओ पनिया मंगाओ अपने बूढ़ा से पी ली तब झगड़ा कराई। भतार काटी, तोरन के लाए लाए पानी हम पियाइब, तोरन झगड़ा करत है कि नौटंकी करत है, एक दूसरे के सामान खात पियत है। अरे बूढ़ा चुपाई मारो, पहले खाए पी ली तब फिर लड़ी, बिना खाए पिए कहूँ लड़ मिली।